अरे यार, पैसा की लाइन लगाई थी, लाइन ऐसे ने। ओकर खातिर तोका हाथे में टाठी लेके पड़े। खाना वाना खाऊ? का कहा? अरे भैया, अबे रोटी सेंकत गया तू? अरे 11 बज गया है, तू कब खाबू खनवा? ऐसे कैसे खाए लेबू? हम बता देते, खाए पी के दे यहाँ पे बनाए ले, और छवे महीने रह गया अभी यहाँ का। भैया। हाँ भाई। यार भैया, अगवा तक नहीं छोड़ देते यार भैया, बहुत घाम है यार। और रुका तनिक तो, चला। भैया सुना पहले। हाँ। भैया गाड़ी चलावता है, हेलमेटो ना लगाया, ऊपर फोने से बतलाता है यार। एक काम करा, फोन धई दे यार तो। हे भैया, हम फोन ना रख पाउब, बहुत इंपॉर्टेंट बात होती है। एक काम करा भैया, हम गाड़ी चला दे, तू पीछे बैठ गया। चलो ठीक है, कुछ ना है, एक जने मिल गया है, नहीं छोड़े जाते हैं। तू आपे बतावा, सब ठीक है, तू आपे बतावा, तोरे ना पता चलती है। ए भैया, ए रोका, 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 यहीं। चला ठीक है, रखा। जब देखा हमेशा मूड खराब करे रहा तू। हाँ, घरे पहुँच गई, नहा खा लेब तो फोन करब। रखा। चला भैया, धन्यवाद आपका हियाँ तक छोड़े का। जय राम। धन्यवाद भैया। अरे यार, गड़िया हम लइके आए रहे यार। ए भैया, ए रुका यार, गड़िया हम आया। ए भैया, ए भैया, हे रुका यार, हे। बतावा ले, मेहरारू चक्कर में गाड़ी चली गई। अब वही घरे जाब तो बहुत मारा जाबे हम। पता ना के मिल गया हो। जय राम जीजा। जय राम, जय राम। और ठीक है? हाँ, बढ़िया है। कैसे यार, गाड़ी लइ ले है यार? अरे यार, तोरे जने दीदी जिद्दिया रहे, कतो आवा जाए को दिक्कत होत रहा है। हाँ। प्रत्येक मिलत रहा, लइ लीने खी आराम से, का करी अब। चला ठीक है, चला बैठा। कस जीजा, कैसे बड़ा दोपहरिया में चला यार? तोरे जवन दीदी यहाँ यार। का भा? जब ना तब यार, हाड़ा भन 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 करत रही है यार। अरे तो यार, बगैर गलती का? अरे यार, गलती का यार, गाँव देश के घूमे टहरे ना जाते यार। नहीं जात है, लेकिन ज्यादा ना जात। अरे तो उनका समझाए ला बा ना, लिया चला अपने घर, जो उनका साफ बताए थे यार। अरे यार, हम काहे लिया आया यार? एक तो यार गर्मी पड़ती है यार, ये पंखा उंखा ना चलत का यार जी? यार जीजा, असल में खराब हो गया है। यार, बेनो ना मंगावा यार। हाँ, मंगाओ तो। कहाँ गऊ? अरे जीजा, यहाँ बेना ले आ, बताओ। अब बेरन डाले? हाँ, बेरन डाल उठी है, इतनी बड़ी बड़ी हुई है। देखे ना, इतनी घाम होता, बेरन सब बच गए यार। का यार जीजा, नवे बोला करा तबे ठीक है। अच्छा ही बतावा, हाँ। तो कौन धान एक बेरन डाला है? हम तो एक ही ढीले है यार, नीलकंठ। हाँ। और एक ही है शायद बसंती। यार, बासमती होए और नीलकंठ होए यार। अच्छा होए यार, कौन अब नाम सब इधर उधर पड़ रहा था ना यार। तो यार। ले। नमस्ते जीजा। नमस्ते, हो भले, हाँ? ठीक है, अपन बतावा। बढ़िया है हमरो एकदम। हाँका यार। ले जीजा, हाँका ना जानता, भाई मान ले तेज धीम कैसे हाँके, क्या ओका अनुभव है आपका ना? और बतावा, अम्मा बाप कहाँ हैं? वो अम्मा के बैठी राशन लावे। मतलब, वो बुढ़ाए जाओ, राशन लावे गए, तू का करत रहा हो? असल में यार, अंगूठवा उन्हीं के लागत ना। आ, तो है? हमारे ना लागत। अच्छा। अब लइके रखे रही हैं, जाब लाइ लेबै। अरे जाबू पानी उनी लउबू, बैठी रहबू। का लाई? अरे शरबत घोल ले। चीनी खतम होइ गई बा। अरे चीनी खतम, यहाँ धमकाती जौन कुछ होए ओका लइके आवा। ठीक बा। यार बेनवो वहाँ का बहुत गरम हवा निकलत है। गर्मी यहाँ तो का ठंडी हवा निकले का यार? कबो वो ना करते यार घरे हमरे। असल में यार टाइमिया ना लागत चीज है। हाँ, टाइमिया ऐसे ना लागे तो है ना। ले पनिया पिए। ई यह एक समय रहा जानता है। हाँ। बिस्कुट भैया जाला चोरा चोरा का खात रहे जानता है, घरे रखा रहे तो। अरे तो यार हमरे हियाँ वैसन खाए ला यार, चोरावे का जरूरत है? नहीं, बचपन ये खाल बतावत है ना हम। अच्छा। यार जीजा। का बा? अगर दांते में पानी लागत होए ना, तो तनी गरम पानी मिला के नॉर्मल कइ ले। घंटा नॉर्मल कइ ली? का भा? पानी पहले से गरम है यार, बता बता नॉर्मल कइ ले। ठंडा पानी ना रहन। वो असल में फ्रिज तक ना गई, अंदर लेके चली आए। और का करबू तू? चला पी ले जीजा, जौन कुछ है। ई बताओ जीजा, खाना खाए के आया है कि बनवाई? का हो, दोपहर के 1 बज गया है, तोरा खाना ना बना यार। वो यार, असल में जीजा, गैस पे खाना बनावत रही ही, गैस होइ गई खत्म। बटुई उठा के लाई गई, चूल्हा पर रखी, चूल्हा गा फूट, बटुई गए अड़ाए। अरे वो कहे के मतलब यार, बटुइया गए ढनंग, खनवा ही ना बना फिर। तो और कुछ आए ना फिर? अब यार, वह सतुआ रखा रहा ने, हमसे घोर घोर पी ली नहीं। चला ठीक है यार, दादा पुराना वाला खाना खा ले, जौन दादा आजा वाला खात रहे। तो सतुआ खाबे? खा ले, लेकिन आमे के चटनी चाहिए। हाँ यार, मिले यार। जा, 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 जल्दी चटनी पीसा। चला भी अंदर, वही ना। आवा चला, गरमा कहा ये तनी कहू का। ई है, वो कहती से कहती है, उन्हें ज्यादा लागत है यार। हाँ, लागत है, कहती बढ़िया आई, कहीं हवा आवत है ना। हाँ, कहती जुड़ा तो है। अरे सतुआ सान ले आवा तो लइके आवा। लावे ना है, मैं सान ले, मैं खुद है यार। ना है यार जीजा। ले खा। तब तू खा ले यार। नाही यार, खा तू। और एक चीज। का? तनी हिसाब से खाया, अब एक आइटम और बनता है। चला ठीक है फिर यार। हाँ, अब तू खा, तनिक हम कोर ले आई डाल दी यार। ठीक है, ठीक है। वाह, सतुआ आमे चटनी, सिरका, मजा आ गया खाए में भाई। अरे जीजा, कुछ और लाइके दे द्या। अरे कीड़ा यार, ए! अरे यार। बड़ा यार लंठ मनई है यार तू एकदम। लंठ ना यार जीजा, हमका लागत है यार लड़िकवन यार कौनो लइ जाए फेंके रहेन है, दत तेरी की नुकसानो होइ गया। अरे तो का करी, ओका खाई अब हम? फूंकत है? खाए वाली बात नाहीं ना यार, चला दूसर मंगवा देता ही। ना अब रहा, हम खाए का खाइए भाई। तो साले साहब। यार, ई तो यार छोटके जीजा का आवाज लागत है। आइए। केहू जने है यार, ई घरा छोड़ के चला गया है। अरे यार जीजा, जय राम। जय राम, हियाँ खड़ा होके लखात ही। आओ बैठा। कैसे यार अचानक में? बस वैसे चला है, घूमे टहरे। छोटके जीजा आए हैं, पानी पिए के लिए आवा। जय राम साढ़ू भाई। जय राम। को भुसौला में हिले रहेगा? यार, जौन बारे नहीं, जौन करे यहाँ, सब नीक करे यहाँ, देख ले। का हम करे ही यार, बैठा है पा, बैठा। बतावा यार, अब मोरे ऊपर भूसा ला दी। का है हो? देखा यार जीजा, बात ऐसे है कि हम तसला ली रहे। हाँ। भूसा मतलब भर रहे हम, वही में यार जौन प्लास्टिक के किरौना होत है, हाँ। वह वही में पड़ा रहन। और एक का जनी कहाँ से देखेन, कहता, "अरे कीड़ा", तो हम उसे झटके पड़ गए इनके ऊपर। अरे तो यार, का झरिया ले होते हैं। ना, चलते नहावे यार ना। अब साढ़ू भाई, आप एक आदत तू सुधार ले, हम बताए देते ही। कौन आदत यार? तू 12 बजे रात में हमरे मेहरारू के लगे काहे फोन करत है? अरे यार, हम बतवइये रे भैया, अगर ज्यादा गर्मी हो तो छत के ऊपर बिछाई ले, अपन बिछाई ना, समझा? छत बिछाई ले? हाँ। ये बताओ, हमरे छत है? अरे यार, अब गर्मी जौन हिसाब पड़ी, हिसाब से हम बताए दीन है, लेकिन तू अपन आदत सुधार ले। का? तू 1:30 बजे हमरे मेहरारू लगे फोन कइ रहे है। ए, वो काम से कह रहे हैं यार। कौन काम है 1:30 बजे तोका? कल इंडिया पाकिस्तान मैच रहा ना, हाँ। वो मैच रहा फंसा यार, इंडिया जीत लीस। उहे बतावे बरे फोन कइ रहे बस हम। ले जीजा, पानी पिया। कहो, हम आ रहे पार्ले दे, इनका लड्डू लाई दे या कैसे नहीं? अरे तू हियाँ आवत है, कबू कुछ खाए बरे लावत है? हम देता माजा लेके ही आम लेके आए ही। बतिया सही कहत हा। अरे बतिया सही कहत हा, हमहू लवइया रहे, लेकिन पता ना के हमरे जेबी से रुपया निकाल लीस यार। तोरे जेब में एको रुपया रहबे ना करत निकाले के। कह दे साढ़ू भाई, ज्यादा ना बोला, बता देत ही। तू जिन बोले साढ़ू, हम बताइ देत ही। मैं कहत ही। अरे काहे झगड़ा लड़ाई करता है यार? असल में जानता जीजा, ई लड्डुआ यार अलमरिया में धरे रहन है, उ कहूँ सइडियाइ रहन, मिला ना है तब हनुआ। हाँ, बता, बता। हमरे बिना यही कतो धरा रहा, फ्रिज के ऊपर से ले चला, इनके बिना का अलमारी के अंदर से। यार, हमार लड़े वाली बात नाहीं न कौनो, जानता है? यार, हमका पहले पता होते यहाँ, हम अउबे न करीत। अगर हमका पता तू आवता, तो हम भाग जाइत भाई हम। अबहीं भाग जा यार तू ना। नहीं, तू भाग जा। अरे यार, काहे भाई लड़ाई करता है दोनों जने? अरे, इनका समझा ले यार। तू समझ जा, बताइ देत ही। साढ़ू भाई, मुर्गी फार्म जिया ले, तो अपने आप को लगावा जिन ज्यादा। नहीं, का करबे? भाई, बताओ, का करबे हम? अरे यार, हो गया, बताइ देत ही। यार, ए जीजा, बैठा, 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 बैठा यार। अरे यार, का मुर्गी फार्म चाटी, मुर्गी जिया ले, अपने आप लगावत हा कि बहुत बिजनेस में आगे हो जाता ही। तू जिया ले ना। बता, बता। हम जिया ही, हमका घमंड रहबे करे। ए जीजा, का बा? तू बकरी फार्म खोल ले। अपने बाबू करे जिया ले। बाबू हमरे गरीब ना है ना, गरीब तू है यार। हम गरीब है? हाँ। अरे यार, पैसा की लाइन लगाई थी, लाइन ऐसे ने। तो खाली तोका हाथ में टाठी लेके पड़े। कह दे साढ़ू ना बोला ना, छोड़ दे भाई, अब देवे, बता दे। बता दे तोका। ए, एक काम करा जीजा, गर्मी लागत है, जा कूलर निकाल लाओ, लगाए दे, जा। ठीक है। का भा? कुछ ना, ये तो हमारे यार बर्फ को यार भाप निकलती है हमारे अंदर से। बर्फ भाप? हाँ। ये गर्मी में कहाँ यार निकले बर्फ के भाप? मतलब हम आए तो हमका बेना पकड़ा जाए, वह धोती की जौन मेहरारू का से यार, और इनका बिना कूलर लावत है। तू यार हमारा पर्सन साफ करबे? अरे यार वैसे कमो करता है ना यार सब। यार, वो छोटकए हन, छोटकए, अबे उनका सेवा पानी करे के पड़े। पहले तोहरो करत रहे हैं। तू ये दूसरे से पहुंचे रहे, ता इज्जत होए। दे दे एक बहन और दे दे, सेवा पानी कर, और होए तो आप तो का ना। अब जीजा गलत बोलता है, हाँ, गलत हम बोलबे करब अब ना। हाँ। बता, बता तू। यही बिना जौन आटे दीदी सरदम झगड़े होत रहत तो है। तो आ दीदी वैसे नहीं है यहाँ। यार, हमरे लगे फोन के कहत रही, सब गलती नहीं रहत होए। तोरा मेरा का तोरे गलती रहत हमेशा, समझे ना? हमसे बोले तो समझे। अरे यार, ए जीजा। अरे छोड़ दे। अरे यार, सारे तू हमका पकड़ता है कि ना पकड़ सकता तू? अरे यार, बड़कवा तुहिन है, तुहिन समझ जा यार। ए छोटका जीजा, चलिए अंदर। ए सर, आज रुका। का भा? इनका अंदर का करे लिया जात है? वो असल में कूलर में पानी भरा बा ना, आए ना, इनने कहते चलो कूलर एक आगे हवा ले ले। का हो सारे साहब? हाँ जीजा। मतलब हमका हियाँ यार बैठवाए, हमका लइ जाए के बेडे बैठावत हा अंदर बकायदे कूलर चलाई के। अरे जाए दे उनका यार, तोहका यार बगिया में हवा देवा दी, चला। बस यही खातिर हम हइये यही। आज औकात ना है ना तो यार जीजा के साथ ऐसे करबे तू। का यार बात करता है यार तू? और का ऐसे फर्राटा लाग लगाई? फर्राटा ना यार, राटा लगाओ गया तू। बैठा फिर। नहीं तो यार अंदर देखी पहले हम। अब एक मिनट ही ना टिकब हम। अरे का बतिया भा यार? अरे बतिया का बताओ, देखा थे अंदर लिया जा, कूलर बैठा खियावत ही हमका। कूलर पे बैठा के खवावत यहाँ? अरे कूलर पंखा चला के ओकरे सामने बैठाई के। अरे तो खाना दे वहीं खाई के ना। अरे यार कुछ खियावत नहीं, हम यहाँ रुकबे न करब यार, देखत है जैसे इज्जत होती है। तू यार जब आवत है ना टिनमिनाइन के जात है। हाँ, एक जने के अंदर लिए चली जा, हमका यहाँ बाहरे बैठा हुआ पिछवारे, चबिया मार लाई दे हमके। हाँ, हम चबिया धरे यही। अरे देखबे यार कतो। अच्छा ही बताओ जीजा, छल्ला लाग रहा चाबी में? अरे जब इतना ना याद है, छल्ला लाग रहा, गोल्ला लाग रहा, देखा कतो होए अगर। वो कहत है यार, स्टील के रही कि लोहिया? हाँ, एकदम लंठे का भेद है। अरे यार, पूछब हमार फर्ज है ना। अरे कबा स्टील लोहिया यार, बता, बता। अरे हमार कहे के मतलब यार, अब हिसाब से हेरब ना। अरे यार, लेहे रहे यार, वहीं कतो गिरा होए। बे यार, हाँ, तू एकदम लंठा है, गाँव गोहार कई देहा चाबी बिना। अरे तो पिछवा रखे, हम पिछवा ना जाए के देखत है, हम तो अगुवाई देखब। अरे तो पहले कान टोए ले के चाही, तब कौआ हड़ावे के चाही। जाए जी ने देखा पहले।